चला जिज्जी, अच्छा भा भिनौखा भिनौखा गन्ना वन्ना काट लिया गा, जान लिया छुट्टी मिली गा। आई हाँ बहिनी, हम कहन घर दुआर लीप पोत उठा बाटे, सबसे पहिले देवतन का पूजा होई जाए, देवता पितर गन्ना पहिले चूह लिहैं, तब वही लागे अपने सब चूहा जाए। अरे जिज्जी, वैसे हमें तो चढ़ावे के नाई ना, चढ़इहैं हमरे बूढ़ा। मुला हम कहन जब तोहरे सब जनी के साथ मिला बा, तो चली हमहू यही लागे काटी लाई गन्नवा। अरे नाही नाही चटकीला बहिनी, सही किही। बूढ़ा तोहार आन्हर घोन्हर मनई, बेचारा कहूँ अउती गिर जाती अन्हियारन, तब वो जहमत। अरे नाही जिज्जी, अब चटकीला अपने बूढ़ा के माने जाने लागी। अरे ललका बहिनी, एक्के हाथे से हथौड़ी नाई बाजा। जैसस देहिया ज्वरवा घटत बा, वैसस हमरे बूढ़ा क अकिलिया बाढ़त बा बहिनी। अब ओनहू हमका माने जाने लागी। नाई देखती रहियो, खड़े गरियावती रही खड़े। अरे हाँ, चटकीला जिज्जी सही कहती है, भगवान बचावे तोहरे बूढ़ा से। अरे नाही ललका जिज्जी, हमरे बूढ़ा क आड़ा ढील होइगा, एकदम नम होई गई। अब तो बड़े प्रेम से बोला थी। अच्छा, अरे बहिनी, बुढ़ौती में सबका रुतबा कम होई जात है, का तोहरे बूढ़ा के? आ तोहार बूढ़ा वैसे करती रही, हाँ, वैसे हनक के करती रही घर से लइके बहिरे ले, तब वतना बोलती रही, जानियो। अरे हमारी जिज्जी, बरस बरस के बाद आज एकादशी आई बा, त तोहरे सब जनी का जनी कहाँ कहाँ के बात बतलाती है, है नाही त ई नाई कि एकाठू भजनी वजनी गावे। अरे हे जिज्जी, अब्बे संझवा के तुलसी माई के पूजवा तो करे के बा, पूजा की विदाई। अरे हाँ, मने उहै चटकीला जिज्जी, तुलसी माई के विदाइयो तो करे के बा संझवा के। अरे बहिनी, चला पहिले कथा वथा सुना जाए, पंडित जी आए के बैठा न हुए, ना बूढ़ा चिल्लाती होइहैं। हाँ जिज्जी, चला पहिले गन्ना वन्ना चढ़ाई दिया जाए, फिर कथा वार्ता होई जाए, तब फिर वही लागे संझक तुलसी माई के विदाई करा जाए। त जिज्जी गौतू ना एकाठू तुलसी माई गीतिया, तिनची मन मनसावन हुए। रिसियाई गई तुलसी हरि के बिना, हो रिसियाई गई तुलसी हरि के बिना। गोरे गोरे मटका मा जल भरी लाई, गोरे गोरे मटका मा जल भरी लाई। पियई नहीं तुलसी हरि के बिना, हो पियई नहीं तुलसी हरि के बिना। हो रिसियाई गई तुलसा हरि के बिना, हो रिसियाई गई तुलसा हरि के बिना। अरे बहिनी, गीत गौनई बाद में सुन लिया जायो, पहिले चला घरे, ना पंडित जी आके बैठा होइहैं त बूढ़ा अब्बे चिल्लाए लगिहैं। ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम तुलसीदाय, तुलसीदाय, लक्ष्मीनाय नमः, वासुदेवाय नमः, वासुदेवाय नमः, देवाय नमः। एक समय की बात है, बहुत बड़े राजा थे। राजा का राज्य धन धान्य से भरपूर था, भरपूर था। जनता खुश थी, खुशहाल थी, माहौल खुशी का था। राजा को कलावती नाम की कन्या थी। कलावती का विवाह राजा से कर दिया। राजा ने हे अम्मा, ये पंडित जी कैसे कहत हैं कथवा? हमरे तो कुछ समझइन में ना आवत बा। चुपाई मारे रहा तू, मंतर पढ़त है। तो श्रीमान, कथा समाप्त होइ गए। सत्यनारायण भगवान की जय। जय। लावा हवन वन, लकड़ी उकड़ी कहाँ धरे? लावा हवन का इंतजाम करा, हवन वन हुए। जेका जेका हवन करे के होए, सब जनी आगे आइ जा। ओम वासुदेवाय नमः, ओम नमः, ओम नमः, ओम अग्निदेवताय नमः, ओम नमः, ओम नमः, ओम स्वाहा। स्वाहा। ओम मूर्तिभ्याय नमः, ओम ग्रामदेवताभ्यो नमः, ओम सूर्यदेवताय नमः, ओम चारुदिशाभ्यो नमः, ओम चंद्रदेवाय नमः, ओम नमः, स्वाहा। स्वाहा। ओम वासुदेवाय नमः, ओम स्वाहा। स्वाहा। तो लिया जजमान, यज्ञ संपन्न होइ गए। अब लावा हमहू के दान दक्षिणा दिया, कहूँ अंतई चले। आज बहुत सहा लगी ब्या। कम से कम कुछ नाहीं तो हजारन घरे हमें कथा बाँचे के बा। और कथा से छुट्टी पाई तो चली बियाहे में बाझी। आज के दिन बियाह बहुत। अरे पंडित जी, तब तो आज तहार लॉटरी लागी बा। अरे अम्मा, सही कहती है, आज पंडित जी का एकदम से चांस लौटा बा। अरे बच्चा, सीजनिया भर में कब्बो कब्बो चांस लौटी नहीं आवत है। लावा जजमान, लावा दान दक्षिणा जवन दिए, कोई दिया, अब हम चली। अरे रह जाता पंडित जी, एक ठो हवनिया गीतिया का सुन लिया कम से कम। गाओ रे मटकी, गाओ हवनिया गीतिया। बड़ी भाग्यशाली जमीनिया हो, जहाँ हुई हवनिया। बड़ी भाग्यशाली जमीनिया हो, जहाँ हुई हवनिया। यही रे हवनी मा राम जी आए, राम जी आए हो, राम जी आए। आई गई। सीता रनिया हो, जहाँ होई हवनिया। आई गई सीता रनिया हो, जहाँ होई हवनिया। बड़ी भाग्यशाली जमीनिया हो, जहाँ होई हवनिया। बड़ी भाग्यशाली जमीनिया हो, जहाँ होई हवनिया। यही रे हवनिया मा शंकर जी आए, यही रे हवनिया मा शंकर जी आए। आई गई गौरा रनिया हो, जहाँ होई हवनिया। आई गई गौरा रनिया हो, जहाँ होई हवनिया। बड़ी भाग्यशाली जमीनिया हो, जहाँ होई हवनिया। बड़ी भाग्यशाली जमीनिया हो, जहाँ होई हवनिया। बोला विष्णु भगवान की जय। ए मोटकी, अब उठ जल्दी से, पंडित जी का प्रसाद वरसाद दे। अब ओकरे बाद जेतना गेदहरा खड़ा है दुआरे, सबका एक लाइन से खड़ा कइके और सबका प्रसाद दे। अरे अम्मा, टोलवा भर में सबका जनाए रही कि ना जनाए रही? हम तो भुलाइन गए जनावे। अरे मोटका, तू भुलाए जाबू है ये, मुला टेंशन ना लिया, हम सबका जनाए आए है। उ का ना कुल मेहरारुआ बैठी है एक लाइन से, सीधा उधा लइ ले आए है। चला चला बहिनी, उठत जा। ए दखिनहा बहिनी, उठा तो। एक जनी चरणामृत लइ लिया, एक जनी कराही लइ लिया, और एक जनी फल लइ लिया। अब बाँट दिया एक लाइन। अरे जीजी, तू टेंशन ना लिया, हमरे सब जात है बाँटब, और तू पंडित जी का प्रसादवा दिया पहिले। अरे ललकी, पहिले लड़िकन के देहे, देखत है कुल मिला एकदम उछर का माछर भवा है। हाँ हाँ अम्मा, हम लइ जात है दियब, आ तू पंडित जी की तरह सीधा उधा बाँध ही दिया तबले। ठीक बा, जा प्रसादवा बाँटा, जात है हम सीधा उधा बाँध दिया। अरे मोरी बहिनी, भिनौखा होइगा का? हाँ, लागत त बा। अरे बहिनी, दलिदरवा खदियरे के बा। उ तो कहा का जानी कैसे हमार अखिया खुलि गए ना, अब गए रहन काम से। ललकी दखिनाही कहत रही, जीजी तू टेंशन ना लिया, हमरे सब जागि जाब। अब देखती है, अबहीं उनके सबके पता नाहीं न, ये सब खर्राटा मार के सोवती है। लावा बहिनी, हम उठि गए हैं, हमहिन जगाइ ली उन्हन का, आ जाए के दलिदरवा खदियरि आई। हाँ बहिनी, हमरे घरे का जानी कवन दलिदर हालि गवा बा कि चाहे जतनी कमाही हुए, चाहे जतनी कमाही हुए बहिनी, अटबई नाहीं करत, कुछ न कुछ घटई रहत है। यही रुपया आवत है, वही भुर्र से चली जात है। अब की बहिनी, ये समियर दलिद्दर भगाओ, ये समियर कोने कोने से निकाल के कि जौने हमरे घरे एकदम दलिद्दरपन रही ना जाए। ये बहिनी, कहथिन कि अपने घर का दलिद्दर पीट के लइ जाके दूसरे घरे कइ दिया, तब अपने घर में शांति होइ जात। मुला बहिनी, हम नाय मानित का, ई गलत बात ही हो। जैसे आपन भला सोचे, वैसे दूसरे को भला सोचे के चाही बहिनी। हमरे सब बहिनी अपने घरे से दलिद्दर खदेरत, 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 गाँव भर में खदेर के बगिया में लइ जाए के वही पिपरे के तरे फूंक दीथ, बरी जात है। पिछली दइया बहिनी सुपवा उठाई लाए रहन, हाँ, फूंके नाय रहन, तब दलिद्दरवा फिर से लौटि आए रहा। मुला बहिनी, अब की फूंक दिया, बरी जाए सुपवा वही, जौने दलिद्दर हमरे घर में आवे ना। अरे ये ललकी, दखिनहिया, अरे उठा रे, भिनौखा होइगा, चल बना दलिद्दरवा खदियरे। हाँ, का जीजी? यह देखा भाई, इनके अंघई दाबे बा। अरे दलिद्दरवा खदियरे न चलबू? अरे मोरी मैया, भिनसार होइगा जीजी। कैसे हो जीजी, रतिये में उठ के भागी आयो? अरे दखिनाही, राती नाई ना, भिनौखा भवा। चल दलिद्दरवा खदियरि आवा जा। अरे हाँ जीजी, हम तो भुलाइन गई रहे। भले किहू जीजी जगाए लिहू। अच्छा चला चला, आपन आपन सूप लइ लिया। अब गन्ना वन्ना जहाँ धरे हुआ हेरि लावा। अब हाँ, अब की खूब नीक के कोने कोने महाँ से दलिद्दर निखार निखार भगावे के बा। ठीक बा जीजी, कोने अतरे सरिया, मुहार, दुआर, अंगना, सकतहु दलिद्दर अब की खदियर दिया जाए। हाँ, आवा चल। ईश्वर आवे दलिद्दर जा, ईश्वर आवे दलिद्दर जा, ईश्वर आवे दलिद्दर जा, ईश्वर आवे दलिद्दर जा, ईश्वर आवे दलिद्दर जा। ईश्वर आवे दलिद्दर जा, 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 ईश्वर आवे दलिद्दर जा। चला जीजी, कुल कोठरियन मह के दलिद्दरवा खदियर लावा जाए, चला। हाँ, चली बहिनी, हम पहिले अपने कोठरी मह के दलिद्दर खदियरी। काहे से बहिनी, यही चाटे समोसा में हमार कुल रुपया चुकि जात बा। हाँ, नहीं तो चली अब की कुल दलिद्दर खदियर दी अपने कोठरी मह के। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे। वनही जाए, वनही आवे, वनही जाए, वनही आवे, वनही जाए। अरे, यस कैसे अम्मा? वनही आवे, वनही जाए? मने दलिद्दर जाए तब के फिर चला आवे? काहे ना यस कहतू अम्मा, ईश्वर आवे, दलिद्दर जाए। अरे बड़की जी, हमार बूढ़ा पतिव्रता नारी है, यही के मारा नौवा नाई लेती है, तबे कहती है वनही आवे, वनही जाए।